सही कहा दी बाय। चलो भाग चला जाए, का जानिहैं बूढ़ा कि कहाँ चली गएन। मने ऐसे कैसे चल चला जाए आए? बताओ, ई पूछ के जात है, पता नहीं जाए दिए कि नाहीं जाए दिए बुढ़ंचा, बिना पूछे जो जावा जाई ना, तब तो जान लो फिर आवे बदिया घर में हले नाहीं दिए, आ नहीं था हो। अरे बुढ़ंची बहुत बड़ी नागिनी बात है, कम यही है। तू कहा थे बिना पूछे निकर चलो। हाँ, पता नहीं पूछ के अगर पूछबो करी तो जाए दिहे कि नाहीं जाए दिहे। नाटक तो करबे करिहैं, इतना तो पक्का बाय। काहे से इनके नाटक, इनके नाटक हम जानित है। हाँ, हमरे सब जो अपने नैहरे जाके नाव ले लिया तो इनके का है, वही लागे कुल रोग पकड़ लेत है। हाँ, अब की चाहे जौन हुए, चाहे जौन नाटक करें, हमरे ई का थे भौजी के लड़िका भय बा, ऊपर से रक्षाबंधन आवत बा, अब जात है अपने नैहरे। हाँ, रुकब नाही, आज तो जाए कर, अब चाहे जौन नाटक करें, हम कौनो नाटक इनका नाही देखब। जाब तो जा। 5-6 महीना होई गए, बताओ, अपने नैहरे नाही गएन। हाँ, और इनके बिटिया आए रोज यहीं टिकी रही हैं। हाँ, वो नाही सोचती कि हमरे बिटिया आए के यहीं अपने नैहरे में टिकी रहा थी, और इनका कहियो नैहरे नाही जाए दिए तेने। ई नाही कहियो इनके दिमाग में बैठी। हाँ, हमरे सबके जिंदगी में नाही जाए दिए, अपने बिटियन के यहीं बुला के राखे रही हैं। तीनों तीनों जनी आए आए टिकी हैं। तनिको भर शर्म लिहाज केहू खइये नाही बा, सब जनी धोए धाए के पी ले हैं, आए के ही टिकत ही। अब बुढ़ंचो का कौन शर्म लिहाज बाय? हाँ, बताओ, बियाह होई गया बाय, 6-6 महीना आए नैहर में टिकी रहा थी। ई कहती हमार बड़की दीदी, जे देखत होई ते सोचत होई कि इनके सब का थे नैहर में रहा थी, ससुरे ससुरे पे जाबे नाई करती का? सही में बहुत का थे वस लागत होई, जे भी सोचत होई। वह करमोय के हैं, हाँ, वह करमोय के हैं कि सब सोचे, तब सोची नाई सब। छोड़ो दादा, जाए दो, उनका सबके ई का थे, हमें चक्कर में नाई फंसे के बा। हाँ, हमरे सबके जाए के है नैहरे, तो हमरे सब जात है बस। आपन ही अइहैं, बनइहैं, खइहैं, आपन सब जनी, हमरे सब नाई जनते न। लाओ बोलाई बूढ़ा के। ए बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा। ए हमार जिज्जी, इतना जल्दी जाग जइहैं, हैं? इतना जल्दी जाग जइहैं, वो तोरे इतना धीरे बुलाए वो जाग जइहैं। जब दिख ई का थे एकदम चिल्लाए के बुलाइबू नाई ना, तब दिख उनके काने तरे पल्ले नाई परी। हाँ, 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 सही कहा थे बहिनी। अरे, केकरे खानदान का हुआ, कुंभकर्ण के खानदान का हुआ। हाँ, हमार लाथे वो जमाना में कुंभकर्ण के बहिन रही। ई के नाते ऐसने बात है। बूढ़ा हो, ये बूढ़ा, बूढ़ा। का हुआ है? का हुआ है? अहो देखो, ई कहाँ तोहरे सब जाती हो सज धजी के? आय? अरे बूढ़ा, जनती नाई, बताए तो रहन तोसे कि का थे हमरे अपने नैहरे जाए वाली है। हाँ। अरे तो यही लागे चली जाबो अपने नैहरे, और इनके दोनों जनी कहाँ जात हैं? अरे बूढ़ा, जात है अपने अपने नैहरे तीनों जनी, और कहाँ जाब? अरे मने पगलाई गए हो तोहरे तीनों जनी का? आय, बताओ, हमरे तीन तीन बिटिया आए हैं और तीनों जनी अपने अपने नैहरे चली जाबो तो के बनाई खवाई उन्हें सब जनी का? आय, बताओ ही, अब मोटका का तो जाहिन के रहा, तो तोहरे तीनों जनी का करे जात हो? उनके ही भौजी के लड़का भय बाटे, तो आपन वो जात ही हैं, तोहरे तो दोनों जनी का करे नैहरे जात हो? कौन नैहरे में धरा बा? अरे काहे ना जाई बूढ़ा, हाँ? बताओ, रक्षाबंधन आवत बाटे, और अपने नैहरो ना जाई, अपने भैया के रक्षाबंधन बांधब। हमरे भैया आए हैं ने सऊदी से, हाँ, रक्षाबंधन बनवावे खत्ती, तो जाब नाई नैहर अपने। तोहार काटो नहीं के, इन्हें देखो, आज अबहीं 21-22 तारीख हुआ, ओकरे बादी ये सब यही लागे से नैहरे जात हैं रक्षाबंधन मनावे। कहूँ जाए के 28 तारीख का रक्षाबंधन हुआ हो, देखो। अरे दादा रे, अरे तोहरे सबका 1 तारीख चले जाए के रहा, 1 तारीख के 28 दिन पहिले पहुँचते तो आपन नीक से व्यवस्था बनाए पौती हो। अरे बूढ़ा, हमरे सबके जो बस चलत ना तो 1 तारीख के काम नाई, हमरे सभी का थे ओसे पहिले वाले महीनों में चली गए होते न, लेकिन तो ना बस जान ले तोहरे नाते नाई हमरे सब जाए पाएन है। बहुत ज्यादा बोलत ही, बहुत ज्यादा बोलत ही, तोरे बहुत जबान चलत बाटे। चुप मार के जाए के घर में बैठो और ये मोटका जात है, न जाए दियो। हाँ, तोरे सबका नाई जाए के। कैसे, कैसे बूढ़ा नाई जाए देबू, हैं? हम तो जाते हई, उन्हन के काहे नाई जाए देबू? उन्हन के नाई कहियो मन कहत, तोहरे बिटिया आए आए हरदम अपने नैहर में टिकी रही हैं। तू उन्हन सबका कहियो कुछ नाई कहबू। ओकरे बाद ही तू हमरे सबके रोकत हू जाए से, हैं? जाब, तू कुछ कही नाई पइबू। हाँ, नाई तो। तोरे बिटिया आए 6-6 महीना टिकी रही हैं, ओकरे बाद ही तू ही हमरे सबका जाए नाई देतू। ई तो कौनो तोहार बात होत नाई। हाँ, नाई तो। बुढ़ंचो भतारे काटो नहीं के। हो देखो, हमरे सब ना जाई, ऐसे कैसे नाई जाब? जाब तो जाब, चाहे जौन होई जाई, अपन बनाए खवाई वही अपने बिटियन के। अरे, ई कहाँ जात हो भौजी लोगन तोहरे सब जनी? जात है अपने नैहरे बच्ची, और कहाँ जाबे? और कहूँ जाबे का? अपने नैहरे जात है। नैहरे जात हो भौजी? अरे भौजी, नैहरे चली जाबू तो हमरे सब का का होई? अरे बच्ची, तोहरे सबका भगवान हाथ गोड़ नाई देहेन का? कि कटि गए बा तोहरे सबका हथवा गोड़वा? आय, तोहरे सब नाई बना के खाए पी पइबू? अरे उ नाई भौजी, काहे नाई बना के खाए पी पाइब, लेकिन कहत रहन कि तोहरे सब चली जाबू तो कैसे हमरे सब रह पाइब? आय, नीके नाई लागी तोहरे सबके बिना। उ कहिया से बच्ची? आय, उ कहिया से हमरे सबके रहे पे तोहरे सबके नीक लागत है? आय, हमरे सब जनते ना रहे। ये भौजी, हम चंपा बसंती दीदी खानी ना समझाओ, हम उनके सबके खानी नाई है। हाँ, नाई तो हम तो तोहरे तीनों जनी के मुहाइत है। हाँ, हम तीनों जनी नीक लागत हियो। आई गई, ये नहु आई गई अपने भौजी के, भौजी भौजी करत है, वो तो बड़ी नागिनी बाई। हाँ। जाओ, जाओ भौजी, तू टेंशन ना लियो, तो सब आराम से नैहरे जाओ। हाँ, हम तो बस इतना कहत रहन कि जो तो सब ना जाती हो, तो आपन नीक से रक्षाबंधन वंधन आपन रात बांध बूनी जाते, आपन मजा आवत, जो तोहरे सब रहती हो। लेकिन तोहरऊ सबके भैया आए हुइहैं, जाओ तोहरऊ सब आपन रक्षाबंधन वंधन मनाए आओ। आ तोहरे भौजी के तो लड़िका भा है, उहो एक खुशखबरी है, जाओ कौनो बात नाई। अरे बच्ची, हमरे सब तो जाए के तैयारे है, तोहरे माई जाए दिए तब ना। तोहरे सबके बलाए बलाए 6-6 महीना ही टिकाए रही हैं, और हमरे सबके ना, हमरे सबके 6 दिन खत्ती ना ये जाए दिए थे बुढ़ंचो भतार काटो। अब यह देखो, अब जब उहे खत्ती चला करकच करे, तब ये जाए दिए। हाँ, तो हमरे सब सोचत ही करकच ना हुए, आराम से चली जाई। अरे जाए नाई देती हूँ अम्मा, जाए दे तू, टेंशन ना ले, हम बनाए डालब खाना पीना। हाँ। ठीक बा, तब बनाए डाली तू खाना पीना, और जो ना बनाई तब बताइब हम तहार। हाँ, जाए दियो, आए हो हमें बुद्धि दिए तू ना। अरे नाई अम्मा, हम तुम्हें बुद्धि नाई दियत हई। अरे अब भौजी लोगन के जाए के बाटे रक्षाबंधन मनावे, हमरे सब जैसे आए वैसे तो उन्हों सबके जाए के है, तो जाए दो उन्हें सबका और का हो। अरे कै मनई खाना बनावे के रही? हाँ, चार मनई तो। हाँ, अपन बनाए डालब चार मनई खाना। बहुत बड़ी नागिनी बाटे। हाँ, ये हमरे ही बिटिया हुआ, वो देख हमार चंपा बसंती बहनी है, वे दोनों जनी एकदम हमारे ही ऊपर गए हैं। ये भतार काटो कान केकरे ऊपर चली गई, बहुत अपने भौजी के हितात ही। हाँ, सोचनी कैसे कह के इन्हें दोनों जनी को रोक ली, आपन यही धइके रगड़ रगड़ करती तो पता चलत है। तो ये आई गई और का कहिया थे आग लगावे। भौजी, कौनो गाना वाना मतलब सोहर वोहर गीत तैयार वैयार याद वाद के हो कि नाई बड़की भौजी? आय, अरे अब तोहरे का था भतीजा भय बाटे तो वहाँ तो गावे तो कुछ परबे करी। आय, तो तैयार होई, याद होई तोहरे। हाँ बहिनी, काहे ना याद बा, हमरे याद बा एक ठू। हाँ, अरे भौजी तो याद है तो हमहू तनिका सुनाई दो, हमहू सुन ली। हाँ, कि का था, कैसन गाना याद के हो, कैसन सोहर याद के हो, सुनाई दो भौजी। काहे नाई बच्ची, जरूर सुनाई दीत है। सुना, हम सुनाई थे तुहें, बताई नीक बा कि नाई नीक बा, यह जाके हम गाइब। हाँ, वहीं अपने भौजी खिया। हाँ, हाँ, सुनाओ भौजी, सुनाओ, हम बताई तुहें नीक बा कि नाई। अगहन में बाबा मोरे बियाह कैले, फागुन में गवन दियले हो। सखिया सूतल रहली अपने अंगनवा, बदनवा मोरी भारी भइले हो। सखिया सूतल रहली अपने अंगनवा, बदनवा मोरी भारी भइले हो। कनिया के जनमे ललनवा, भवनवा उठ सोहर हो। ललना जुग जुग बाड़ी तोर। देखब, अब देखब तोहरे दादा माई तुहे कगनवा बांध दिए तो जानब। हाँ, वो 200-200 रुपया वाला धोती और 100-100 ठी रुपया पइबू, अब देखब केतना पाई जाबू। हाँ, बहुत जौन कगनवा कगनवा करत हिउ ना, देखब हमहू। हाँ, जाओ। अरे भौजी, बड़ा नीक गाना गाए, बड़ा मस्त गाना रहा, बहुत नीक सोहर रहा, गाय देबू तो एकदम जान लो कि माहौल बन जाई। हाँ, जा भौजी, जाओ आराम से, हाँ, जाओ आपन, और जाओ एकदम से मजा करो अपने नैहरे में। अब आपन रक्षाबंधन निपटाए के आई। बतावत हैं, बतावत हैं इनके सबके बूढ़ा। हाँ, अरे बहुत बड़ी डाइन बाई। हाँ, इनके सब जाए तो इन्हें हम बताइत है नीक अच्छे के।